हे चटकीले के माई, हमार सुपवा लियाउ दिहू। तोहार सूप कब लियाए रहे? ऐसे लिया लिया तू गजब भुला जात हू रानी। का भुला जाइत रानी? सुपवा। कब सुपवा लियाए रहे तोहर? उहे टेढ़ होत हऊ। टेढ़ न होबे, फ्री के आवत का? बहुत खून खून पसीने से कमा के लियाए रहे, नहीं से ना। सोझे बोला, हम सुपवा ना लियाए रहे। हला हो। नहियावा जिन, तू कुछ ले ले नाय बाटू, जबै तोहसे कुछ देई तबै नहियाए देथू, लियाए के बात कहबू ना लियाए रही, कौनो बात हौ? तोहारी कौनो बात हौ का? टेढ़ होत हौ। लियाऊ होई तब आराम से तोहे मांगे के चाहे। कवन ई बात हौ? माई। का भैया? कैसन ई का, हम समझ ना पावत है सूप ऊप के मैटर। अरे झूठे यहाँ कहत है, इन्हें सुपवा हमार लिया रहो दिहू नाय। अब हम कब सुपवा लिया रहे, हमें बतावें कब हम सुपवा लिया रहे? सुपवा हम कब लिया रहे? तोहार माई आज एक हफ्ता भय भा सूप लिया है, कहत है ना लिया है, ऐसे करे चाहे ना, जेकर चीज ले लेइहे देबन करिन के नहीं फिर दे। ए माई। का भैया? जौन हो दलिद्दरवा खेत जात रहा, हाँ। उ कौन सूप रहा? देखत हा, हमरे आलस ना खेत देहे रहू का हो? तोहरे वाले से खेत देहे होबे त का भा? रहा 2-4 लाख का का? 2-4 लाख ना रहा का, तोहरे जर गया रहा, कहन मंगाए खेत लिहू अपने। ए, ज्यादा पक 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 जिन करा। जितने तोहार सूप रहा ने, उतने चाय पानी के जाई दिना भरे। हट के चली जाऊ यहाँ। चल। चौपाई रे, हाँ, हमरे बहुत रिस लागत, बताई देत बाटे, कहन खरीद के लिया के दे दिए। हम रुपये पैसे इकट्ठा कर खरीद धरे रहे, अपना पछोरे बिने तोहरे माई दलिद्दर खेदे बिने, जेकर चीज मांग के लेके आई, ओकर दलिद्दर खेदे उहे सूपे बिना इकट्ठा किहिन है। भूले भटके में होई गए तो होई गया। आई हो तू, काहे पहले लेके गए हो तू? बिहने भर लेके चली गई हो तू। का तोहरे जरिया रहा, पहले सूप ना आए रहा, हमरे सूप रहा दलिद्दर खेदे बिने। तू ना कि कुछ मांगतू का? नाही, तू समझबू ना, एकर पूरा खानदान ऐसे झगड़ाऊ हो। आज तबे झगड़ा करे बेखे सूपे बिदा। बड़ा लायक है, कहन अपने माई खरीद लिया, दे दिए, का करे, हमरे किए मांगे चला गया, बड़का बड़वा नहीं बनत बाटत। हे माई, बिना का मांगे भैया? 20 रुपया एकर सूप रहा। हाँ। एके 50 ठे देख हटाओ, ऐसे रिश्ता फिश्ता खत्म कर, ऐसे पड़ोसी हमें ना चाहिए। चोंडा छोलाइ के ना, चोटा लगाए, कुकुर बलवा के ना, नचवाई दे मुड़वा, नदी गाड़ू बहुत तू बोलत हा, चौपाई। अरे हे हो हे, तै सहूर से बोला। आज से कुछ पैबू ना, हमरे दरवाजे खड़ी न होई पैबू। तू ऐसे बोलत हऊ है, समझो? तोहार तो बिना हमरे हियाँ चाटे भरबई नहीं आई करत, रोज पहुँची रहबू चट से छोटका का चटावत हऊ, अपने खुदा लुलुहात हऊ, का चटावत हऊ? हम ही आए थे मांगे। कुछ दिन में, जवन चाल में कुछ दिन कटोरा लेके भीख मांगे सरई के सूप दे रहू, इतना कुल टंग पटंग कहीं नहीं, तोहरे बात क्षमता? हे टोपिया हवा जात गुड़ खाए रोज। तोहरे देखत हई ना, कोल्हू करा रोज लाग बा। लाग बाटे। उहे देखात है। गुड़ खियावत हऊ। बूढ़ा हमार राब, राब निकालत है, रबिये कहा दे रहती चाट ले, हे तोहर टोपिया हवा। अच्छा, अच्छा। सरई के सूप तोहसे बर्दाश्त ही ना होत, तू गुड़ रोज खिएबू, राब खिएबू। हमार सूप ना मंगाए के दे दू, हम चल, चल, अपन सूप इतना जीव छूट। सूप अपन ले जाऊ, जा। अपन जबान ना संभार के बोला, ठीक बा? तोहर कमाई नहीं खात नदी गाड़ू काबू आए दूसरे घरे। हाँ, नहीं, नदी गाड़ू ना का, हमार सूप ले गया दलिद्दर खेत जा, हम तोहर सूप दे देब, जा। 20 रुपये 50,000 कमात हमारा था, कहन खरीद दे दी अपने माई के, 1000 सूप खेदे होते, हमार सूप के सूप खेद दिन दलिद्दर, हम अपने बेटो बियाहे मंगाए रहे। सुन भैया सुन, इनके घरे जब देखा तब हरदी मरचा रोज घटा रहत, आन आन के घरे मांगत है, बड़ मनई बनी है। नहीं, सुना, अब बहुत हरदी मरचा ले गई ना, हाँ। उही में काट लो, जा। जितना हरदी मरचा हमार माई देब, कम से कम 250-300 तो दे जाए। तोहरे माई से ना अटबन करे, हम का ले जाब? हे देखा या, मुड़े में इतना ढील परब, शैम्पू जरी के रोज आने पहुंची जाती। एक ही शैम्पू दे, मुड़ धोए, पतंजलि के मांग अरे, तोसे ना लेतीन, देवरनिये से तोरे मांगथिन, तब निकाल के तू दे देथू। हमरे देवरनिये जेठनिये का करे लगे जाथिन, काहे जाथिन मांगे? हम सब खानदान भर मांगथिन उनसे तो काहे तू लिया के देथू? बनावत हू का? तू हमरे देवरनिये जेठनिये के लगे तो रोज घुसुरी हऊ, चाटे बिना। हे बहिनी, तोहार देवरनिये तनकी चीनी दे दे तू। हे बहिनी, आज हमें पकौड़ी बनवाए के बा, बेसन मंगाए हऊ। हे बहिनी, आज हमें मिर्चा दे दे तू। सुन पहले, तोहार देवरनिये हमरे किए बोरिये लेके गए रहे, ऊपर ही आने। ऊपर ही आने। हाँ। गोबर की चीज तब, गोबर की चीज तब तू रोज गोबरे बिना कतौ सराई बिना टक्का मारे बा। कौनो बड़वार चीज बिना काहे होत? कितना मेहनत सान सान गोबर पाथी थे, तैयार करी थे। दिन में गोरू पीछे दौड़त रही थे। जितना अपने घर में झगड़ा होत ना, सारा झगड़ा ये लगावत है के। हाँ, कही थे इनसे अपन कनेक्शन खत्म कर अपने घरे में। इन हमरे घरे आवे लायक ना है। के तोहरे घरे आवे बिना टूटे बा मांगता का जानी के हाँ के। कुल चीज हमरे के यहाँ आने पहुँचे रहत हन। कहत है ने, ज्यादा बोलबा ना, बरवा छोलाइ के ना, चोंडा में ना, राब लगवाए, कुकुरे नचवाए देब टपिया। चुप रहा, चुप रहा। इतने क्षमता हो तो सारा एक चीज बिना तू झगड़ा फानतू। हाँ? जब एक आखर मांगू, ना बहनी ना मिले त तू चली गई हो, तू तब जाने तू निक हऊ। तू इतना झगड़ा फाने हऊ, खड़ी हो, अब बहन बता, इनका जौन इनकर चोरी जात हो हमरे बूढ़ा खेते में धनिया उपार चटनी खात। तो चटनी ना खाई। चटनी तक गोहरावत इतना बढ़िया बढ़िया तो। 5 रुपया के सामान बतावा, धनिया तक याद करे। अरे, ऐसे पड़ोसी हमें ना चाहिए, तू रिश्ता लगाए हो। कतौ गोबरे बिना, कतौ धनिया बिना, कतौ सूपे बिना। सरवा लाख 50,000, 1.5 लाख, 2-2 लाख में हम सब खेलत है। एना है। बहुत बोलत मन 20 रुपये सूपे बिना भाई देख के जौन रान पड़ोसी देखत हन का कही? रान पड़ोसी दे। जा, हटा, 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 हटा। हटा ना। नहीं है, का करे, का करे लेके आवत हमरे की? अब तोहर माई चढ़ी रहत है, तो हम चढ़ा रहत है। हटबू कि ना हटबू? हटा ना। तोरे बात बहुत दे दिया, जा हटा यहाँ से। तोरे एक जब हमरे बाजारे जात रही है, ई टोपियवा कहे का हो चलबा, हम कुछ खियाइबे ले चलबा। मार खियाई देते हैं, खियावे भी तो ले जाते हैं। नहीं, जही चाय पी है उनके साथे, झूठा ही जेबा टोही, पैसा ना रहा। हमारे छोटके जने साथे तो अपने टोपियवा जिन भेजा करा, जात उनका चूना लगावत। चूना ना लगाई माई, 100-200 हमरे खाए रहत हैं। हाँ। थुकावत है, कहत नाहीं है। थुकावत है, हम बारी से जाई। नमक लियाई नाहीं पावत है, तो हर माई हरदम कलछुल ले मांगे पहुंची रहत है, एक कलछुल दे अरे चलते धनिया वाली है, जान ये। हाँ। जा, ए माई, अरे चल हट। बाप रे बाप, जात हऊ कि नाहीं? आज हमरे दुआरे आऊ जी। जौन 20 रुपये के सूप दे ना, बिहान पहुंच जाए 150 रुपये। हमार जितना सामान लिए है, कुल लियाई के दा, हिले आगे तब जा बात तो तू हमार चुकता कइ दे। तोहर सरई के सूप त हम 5 मिनट न लागे। एक सूप के जगह चार सूप दे, लेकिन तू हमार जवन चुकता कइल, हमार त कबहू चुकता न कइ पाइबू। हम तो तोहार कुछ लेहन ना है, का चुकता करा तोहर जब कहा थई, ऐसे पड़ोसी रिश्ता खत्म कि ना आज से खत्म? हाँ, खत्म। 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 जो, जा अपने घरे। गई रही, जा। हमरे बेटवा के केक चुराए काढ़े खात रहे। हाँ, हाँ, जा। जा, खाए हुई, जा। केक चुराए काढ़े खात रहे, बड़का राजा 20 रुपये का है, ते सूप, आए के पूरा उठका पुरान याद करवावत हैं। खानदान हट जो, हट जो। जब रिश्तेदारी घोर मचाए दे। हट, हट ना, भाई, भाई, हट, रान पड़ोसी बाटे ना तो। चल, हट। रान पड़ोसी, ये मजा लेबू का? मांग लई है, कतौ हमरे बुढ़ऊ गमछा मांग लई है, इनके जरा। अरे जा, जा। हरदम गाड़ी मांगे खड़ा रही है।